करेठी डइनिया, अभी चूल्हा बरत नाहीं है, तोका भूख लाग गा? भाग यहाँ से भाग, करेठी भुखाए की, जब देखो तब भुखाने रहत ही। यहाँ देखो, वहाँ देखो, कटोरा भर भर बहाए देती और तुरंते एकरे भूख लाग जाता। चली जातू कि ना चली जातू यहाँ से? जा भाग, करिक्की नहीं ते। अम्मा, कनो ना है, तुम जाए दन दादी से कह देवा। जाए दन दादी से कह देवा, कनो ना देती, हम जाए दन, जाए दन, बुला लेके आई दन। एक तो चूल्हा नाहीं बरत है, एक तो ई कचवा, ई करेठी डइनिया नहीं ते, करेठी कान कहाँ बैठी रही दादा। ई करेठी हमें भूज के खाई ली, जब देखो तब एकरा ढीना में आग लाग रहत है, जब देखो तब ढीना में आग लाग रहत है। जा कह दे जा, तो दादी देखी तो का कैली। जा, जा, जा यहाँ से जा, भाग। एक तो धुआं लागत, कचवा ढेर ही, भागत कि नहीं भागत डइनिया, भाग। एक तो बूढ़ा हिन आ एक ठो नंद हिन दादा, वह दोनों जनी बहरे खटिया लगाए पसेड़ा बनाए हिन। वहीं पंचायत हुआ था, ना कहिए कि जाए घर में खाना वाना तो बताई दी। अस्थिले बैठी हिन कि अब्बा बन जाए, बस गटुक गटक खाई लेब, ओकरे बाद से बस ओलल ओल लेब। इतना जीव कचाई गई है, मना कहत है चूल्हा के लगस भाग जे बनाई वनाई ना, इनके सबके चाल पे बहुत। एक तो हमार बिटिया करेठी, उ अलगे कचवाई, या दोनों जनी अलगे कचवाई ही। का रे फलाने के बिटियावा, तोरे इतना हिम्मत भतार काटी, ते हमरे नतिनिया खाना काहे नहीं दिए रे? बताओ, बताओ रे, बताओ, काहे नहीं दिए, बताओ। ऐसे ते करबे? आ? खाना ते नहीं देबे? मानो भूख लागा, लड़िका होए, दुई दाएं, चार दिना में जे नहीं खाए पावे, ते नहीं खाए, तो तू खाना में नहीं देबू? ई कहाँ कुतीरा हो? ऐसे महतारी रहत हिन? भतार काटे नहीं तो तू का करे खात ही? तू ना खाओ। ए अम्मा, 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 खाना बना दीनी अम्मा, यही बना दीनी, का दे खाना ना बना है। जा भाई यहाँ से जा। अरे चुप रहो बहिनी, देवाई था खाना। ये कैसे नहीं दे खाना तुहा? दे काहे नहीं? ओकरे इतना हिम्मत है कि खाना नहीं दे? सजहिने से पूछी थन कि का बनी खानवा, तो अपने वही खटिया लगाए बैठी यू, आ वही अपने बिटिया के लिए बैठी यू, पंचायत छाटत यू, तब ना बतावे चाहिए कि का बनी। आखिर जब नाई वैसन अभी कुछ बना है, तो का दई दी खाए के? आखिर का दे दी? देखो सब्जी वैसे पड़ा है, ना कुछ कटा, ना पिटा, ना कुछ भा है, तो कैसे दे दी खनवा? तो तुहा बहरवा ना आवे के चाहे पूछे, या अपने मन से बनाई लिए हुआ थी, कुछ बनाए दे लिए हुआ थी, या दिनक खनवा हुआ तो दे दिए होते, तो तू ओका भगाई दियो। रुआवत है जाए के भल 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 भल। इतना हमार नतिया रुआई सी, हमरा जियरा से पूजा, हमार करेजा फाट गया। तू खाना खनती करवाई लियो, तोहरे इतना हिम्मत, तोहरे अपने बाप महतारी के काव सीख के आ रही, ये कि लड़कन के भगाई दो, खाना ना दो, ऐसे क्यों करत का? कहो अम्मा, तू ओकरे संती दुहासा लड़े आई हियो, तू ओकर मन बढ़ावत हियो। हम ओका भगाए हन कि कहन कि अभी नाय बना, अब्बा बनी तब दियब, तो तू दुहासा लड़े चली आई हो ओकरे वलंग से, ओकर मनोबल बढ़ावत हियो। ऐसे थोड़ो होता लड़का बच्चा पाला जाता। अरे तो नाती हो तो का ओका मुड़िया बैठा ली का? हमार बिटिया हो करियठी डैनिया, तो ओका का हम अपने मुड़िया बैठा नचाई? ऐसा थोड़ो होता। हाँ? इहो कोनो उतीरा हो कि लड़कन के संती दुहासा लड़ो? जब बन जाए तब खाइए, जब सब खाई तब। हम लड़कन के संती दुहासा ना आए थन, हम्मे बोले भर ना बताई थन। लड़के हुआ तो चाहे जन देवे पड़ी खाए के, ऐसा थोड़ो कि सब ज्ञानन के बरोबर उन्हें खाना देबू। कहू सब लड़के तो थोड़े थोड़े कह के दिन भर में चार दाईं छह दाईं खात है, तब तो मोटात है। आ तू ऐसा करत है, तब तो हमरे करेठी नतिनिया कैसे दुबरवाई हूँ, जैसे आपन ही स्टील बॉडी है, वैसे उहू रखे ही। यहाँ सबका लड़के देखो, मोटा ताजा ताजा बना रहा था, मोट मोट, खूब गौड़ा उला यस। आ एक ठो तो हमरे एक ठो नातिनी, पूरा मोहल्ला में देख लो, हमरे नतिनिया इसके हुए ही नहीं। सबके नाती नतिनी इतना सुन्नर सुन्नर, आ तू एक ठो कलूटा यस पैदा करे हियो, और ऊपर से कलूटा है ओका दुबराए दुबराए मारा थी एकदम से ओका, और कलूटा कराए थी। ऐसे हुआ था, ऐसे लड़का पाला जाता है कि ओका खाना नहीं देबू, ऐसे नहीं करा जाता, जानी कि नहीं? आज के तारीख से ऐसा सुनी ना बताए थे। आज के बाद से हमार नतिनिया जो है कह दीस ना, तो हमसे बुरा क्या हुआ बनाए करी, इतना समझ लियो, ठीक है? ए अम्मी, देखो, हम कहे रहे ना कि हम अम्मा सब बताई के बनाना कह के आई थे, तू का बताइए, तू का कह जा, जा कह दे, का हमार कहिए, देखो का कहिए, देखियो। करे भतार काटी, ते हमरे नतिनिया के केतना ते रुपया टथेरिया, ऐसे बोलत होबे, तब तो उ चिघरत है, रुआवत है, तो हमार करेजवा फाटत है, यही नाते हम आए हैं। ऐसन बोला ना करो लड़कन से, समझियो? बोले को तो सुधारे बोले हो, टाइम टाइम से खाना देवा करो आज के तारीख, ठीक है? समझ जाओ, अब ना आए समझावे तुम्हें। 10